नमस्ते, प्रणाम भैया। आज देखिए, हम आ गए हैं गांव में एक रिपोर्टिंग करने। तो हमारे भड़ुआ न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो आज हमारे भड़ुआ न्यूज चैनल में बने रहे। हम ले चलते हैं एक लड़के के पास जो इतना उदास बैठा हुआ है। हम उसको देखे तो हम सोचे कुछ उससे पूछे, क्या है उसका हाल चाल और इस गर्मी में उसका क्या माहौल है। तो न्यूज चैनल में हमारे बने रहिए, भड़ुआ न्यूज चैनल में। नमस्कार। तो कैमरामैन, आइए, दिखाइए। भैया, काहे इतना उदास हो? तो का करी, तांडव करी? तांडव? अरे यार, तू तांडव करे वाली बात ना है, मतलब काहे इतना चिंता में बैठा हो? बस। अरे यार, हम तो कहीं पगलाइ गए, हम तो चौंक गए यार। अरे हियाँ पानी बरसतै ना है, डीजल लाव लाव मरा जाइत है, तू आए हियाँ न्यूज यार पूछे कि का भवा का ना यार। तो देखिए, हमारे भड़ुआ न्यूज चैनल में ये जो लड़का मिला है, ये बहुत परेशान है, कह रहा है बारिश। लड़का ना हुए भैया, हमार उम्र 28 साल का है। यार, तो तुम्हें का कह दी, बिटिया हो? अरे तो चाचा देखिए, कह सकत हो। चाचा कह दी? हाँ। देखो भैया, ये चाचा कहत है ना हमरे कि बहुत गर्मी पड़त है, पानी नाहीं बरसत है, तो काहे भैया, काहे पनिया नाहीं बरसत, का वजह है? अब पता नहीं कौन वजह है, तो भगवान का महिमा भगवान ही जाने। वजह जानत का हो वजह? का? वजह देखो भैया, ये पेड़ पौधा है ना जो, हाँ, बहुत कम होन जात है। हाँ, तो एका हमहू तो जानित है, हमहू बताइत है ना। एकरे वजह से मानसून बन नाहीं पावत है। मैं जानत हूँ, पेड़ पौधा सब कटाए डारत है। हाँ। और केउ पेड़ एक ठो लगावे के राजी है नहीं। वही बात। और कटाए के बेचे में बहुत आगे हैं। और पहले का पुरनिया मनई रहे, बाबा वाबा जब रहत रहे हमरे सब के, हाँ, तो वे 10-15 पेड़ ऐसे झूठे लगाए देत रहे। अच्छा। तो तमाम मानसून बढ़िया आवत रहा, आन्ही पानी बढ़िया, बयार वयार चलत रहा, ऑक्सीजन बढ़िया मिलत रहा। और जब से ई कुल पेड़ वेड़ कटे लाग, जब से मजे मजे बारिश वारिश कम होइ जाए, ऐसा एक दिन आइ जाई ना कि पनिये ही ना बरसी। तो देखो गाइस, ये काका कही चाचा? हाँ, का कुछ कही सकत। तो काका हमार देख लियो, बहुत बढ़िया बात कहिन है। और हमरे भड़ुआ न्यूज चैनल का भैया इतना सपोर्ट करो कि देखो काका जौन बात कहिन है ना, ओका एकदम सहमत वाली बात है। अगर वृक्ष नहीं लगाओगे, पेड़ पौधा नहीं लगाओगे, तो बारिश दिन पे दिन कम होते चली जाएगी। तो ये, हाँ, ई बात भैया तो आप सही कहा गए काका, अब लेकिन सबसे ज्यादा हम ऐसे परेशान हन भैया ना। हाँ। 3 बीघा धान बैठाए दिहन है। अच्छा। अब ओकर डीजल लायक 3000 का डीजल 3 बीघा में लाग गए। अब फिर सींचे लायक होइ गए, अब फिर 3000 के लेबे, ऐसे 9000, 10,000 ही भैया, तना तेल हम कहाँ लाइ पइबे, बताओ, तू ही बताओ। हाँ भैया, ई तो भैया देखो, महंगाई अगर अब जब अगर पैदा होइ जाई धान गेहूँ किसान के पास, तो ओका बेचे जाई अगर ई, तो ओका 10 रुपया, 15 रुपया किलो बिकात है। लेकिन सरकार का भी देखो, ई सोचे के चाही कुछ कि महंगाई इतना बढ़ते जात है। महंगाई जानत हो कब होई गेहूँ चाउर के धान के? जब ई गल्ला दिए वाला जौन है ना, ई बंद कइके डायरेक्ट पैसा दिए लागे। अच्छा। हाँ, तब किसान के धान गेहूँ सब महंगा बिकाए लागी। हाँ, तो भैया देखो, ये बात हमार काका एकदम सही कहत हैं। हाँ। तो आप हमारे न्यूज चैनल में कुछ और कहना चाहते हैं? अब यह कहा चाहित है कि जैसे कि इनके भड़ुआ, कौन चैनल हुए? भड़ुआ चैनल। हाँ, भड़ुआ चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंटवा में यहाँ कुछ लिख दियो इनके। और कहाँ से आए हो है? दिन बैठक पुरवा। हाँ, दिन बैठक, ई कहाँ जी, दिन बैठक पुरवा कहाँ पड़त है? देखो भैया, हम चलत रही था हमेशा। अच्छा। जहाँ दिन बैठ गए हमारा है, वहीं रह जाई था हम। अच्छा, घर का सत्यार हो। यार, घर का सत्यार का हो, जब घर ही ना रही थे। अच्छा, घर द्वार ना है, मतलब बेदखल हो? बेदखल कैसा है यार? दुनिया में हन तो बेदखल कैसे होइ गए भैया? अच्छा, हाँ, अब देश आपन घर ही हुए, समझ लियो। अच्छा यार, एक चीज और हमें कुछ देखात है, जैसे ब्याहवा भय है? बे, बिहावे तो जू के काल है हमरे यार। वो तो कहे सकलिया से कुछ ऐसा पता चलत है कि दढ़िया वढ़िया पाका जात है, बुढ़ान जात हो, काका घत हो, उम्र होइ गवा, बिहावा नहीं भवा। बिहावा तो भवा है, वह तो मरा जाइत है हम। बिहावा भवा है? तब और का? का भवा, कौनो बात? बात का यार, जब से बियाह भवा, जब से दुनिया खर्चा बाढ़ गवा है, लड़कन का पढ़ाओ, पढ़ाई लिखाई, किताब, कमाई धमाई कुछ है ना 1 रुपया का, तब यार अब का परेशान, खेती बारी से कुछ मिलता ही ना है, एको 2 रुपया जौन। तब का करे इतना बच्चा निकार दियो बहरे? अरे एक लड़का एक लड़की ही यार, ज्यादा हइयो ना है। हम कही यार तमाम कुल्ले होइ गए यार। ना, ना तो एक बात और कहा चाहित है। हाँ। हम दो हमारे दो। हाँ, वही चीज हमरो मन मा रहा भाई, हाँ। कहा ही जा रहे हैं कि देखो भैया, उतने खर्चा करो कि जितना अपन आमदनी हुए, हाँ। तो उतने पैदा करो जितना अपन औकात हुए। हाँ, कमाए खवाए ले। हाँ। तो भैया, अब ज्यादा हम कुछ नहीं बताइ सकित है, हमरे बहुत बढ़िया टेंशन है ना आए। तो भैया, हमारे भड़ुआ न्यूज चैनल में जो हमारे काका मिले थे, बहुत अच्छा बात कही है। तो आप हमारे भड़ुआ न्यूज चैनल में ऐसे बने रहिए। जय हिंद, जय भारत। बस। रखो।